तो भाई हो, ई वीडियो का पूरा देखियो। गाँव में कुछ लड़के अइसन मेर का होत हैं और कुछ भौजाई भी अइसन मेर के होती। तो वीडियो अगर अच्छा लागी तो शेयर जरूर करो, ठीक है? चलो वीडियो। ओ आजा तुझको पुकारे मेरे गीत रे, मेरे गीत रे, मेरे मितवा। बरसेगी कब से तू बन के बदरिया। कहाँ से अइहैं हमार मितवा भैया? जब साला जौने लड़की का I love you बोलो, जौन झापट देत है। कल एक लड़की नंबर दे, मारिस गाल सूजि आवा यार, 2 दिन से खाना नहीं खाए पाई थे, दिमाग खराब भई बाटे ही मियाँ। आखिर हमरे मा कमी अइसन कौन चीज है कि जौन लड़की हमें देखे के बाद में भड़क जात ही एकदम? लागत है भौजाइन प ट्राई मारे के परी। अब के फोन मिलावत हो? अरे, ई तो हमार मित्र फोन मिलाइ लीस आज। अरे भाई, का हाल चाल है? का बताई भैया, जब से ते परदेस गइस भाई ना, जब से तोरे बगैर हमार मना ही नहीं लागत है यार। कहाँ पटत ही कौनो कमाल हमसे यार। कलिहाँ एक ठो लड़की के नंबर देन, मारिस गलो जौन झापड़ भैया कि कलिहाँ से खाना हम नहीं खाए पाएन यार। कही बदतमीज दहिजरी पूत, तोरे घर में बहिन बिटिया नहीं, ऐसे कह के चली गई यार। चार मनई के सामने हम बेइज्जत होइ गएन भाई। अच्छा, हाँ, हाँ, बस, बस, बढ़िया तू जुगाड़ बताए दोस्त। लड़की तो हमरी जिंदगी में हई ना, लेकिन भौजाई तो हई जरूर। अच्छा, चंपा भौजी के मर्दा परसों गवा है बम्बई, और वहीं अकेल अपने घर के बांट के अलगे रहत ही, तो ना हुआ तो उन्हीं पर डोरा डाली, होइ सकत है हमार जुगाड़ लाग जाए। Thank you दोस्त, thank you, love you. अब चली थे चंपा भौजी के घरे और लगाई थे जुगाड़। कहा इतना लकड़ी बचाए के कौनो मेर के बीन बान के इकट्ठा किया रहन, नहीं गैस के चक्कर में हमार लड़के बच्चे भूखन मर जाते। यही बीचों में गैस के ऊ आफत दादा, काल दिन भर लाइन लगाए रहि गएन, ना गैस मिले रहा ना मिला, और पूरा दिन अकाज भवा अलग से नहीं। अब के फोन मिलावत? अरे, ई तो हमार रजउआ दिनम कैसे मोहाई गे हो? हाँ, पाए लागी। हाँ, ठीक ठाक है, आपन बताओ। अब का करित का होई है, चार बोझ लकड़ी जौन बीन के बाद तू रहे तो लइके आया नहीं रहा सागौनिया में की। आज कहा धरा रहा नहीं तो तहार लड़के बच्चे भूखन मर जाते। अरे तुहका नहीं पता है कि गैस केतना तंगई है? तब पता है तो का पूछत हो घुमा घुमा के? अब का बताई, तोरे बगैर बिल्कुल हमार नहीं मन लागत है। जब से छोड़ के गए हो, जब से जान पर हमार का हेराई गवा है। अब की आओ तो अब की हम सथवे चलबे, हाँ, हम घरे अकेले ना रह पाइबे। घर में काट खात है, एकदम काट खात है। अच्छा, काम है तो? अच्छा, चलो ठीक है, रात में फोन मिला, वीडियो कॉल तो बतुआबे। तो ले हमहू खाना वाना बनाई ली, सब के खाए वाई ली बे। अच्छा, ठीक है, पाए लागी। भौजी नमस्ते। नमस्ते भैया, और का हाल चाल है? भौजी हाल चाल तो हमार ठीक है, आपन बताओ। हमारो ठीक ठाक है भैया। आज हमरे घरे कैसे आई गयो? कोनो काम वाम है का? भौजी देखो, हम आए ना कोनो कामे से, और हम घुमाए फिराए के बात करब ना। हमारे कहे के मतलब है कि आपन नंबरवा दे दियो, हमें तुमसे प्यार होइ गवा है। होश हवास में हो, नशा वशा कइके तो ना आए हो? मने हम शादीशुदा मेहरारू हन, हमरे दुइ ठो लड़के बाटे, और तू हमसे प्यार करबो, I love you बोलबो, नंबर मांगबो हमसे? चला जाओ ना तो चप्पलों से मारब तूका दहिजरी पूत नहीं के। हमार मर्द ना है तो आए हमरे ऊपर डोरा डालत हो तू। अरे भौजी गुस्साओ ना, देखो, तू सुनत तो ना है। देखो भौजी, अगर हमरे कहे में रहबो तो सुख में रहबो। भैया है ना, न जानी कब अइहैं, और हमसे संपर्क बनाए लेबो, हमसे प्यार कइ लेबो, तो देखो राती में तू अकेल रहत हो, चुप्पे से तोहरे घर में हम चला आवा करब राती में जब सभे सोए जावा करिहैं। हमार दोनों जन के काम चली और भैया कमइहैं परदेस और हमरे दोनों जन हियाँ मजा मारा जावा जाई। दुनिया का कानो कान खबर ना होई, तोहू खुश रहबो, हमहू खुश रहबे। तो बताओ का इरादा है, सोच विचार के बतायो। अब भैया का बताई, रतिया में अकेल तो रहते हन, लेकिन अगर केहू जान के तो कितना बेइज्जती होई, नैहरे तक हम बदनाम होइ जाबे। ई कुल काम नाई ठीक बाटे, ठीक है? सोच विचार लो तू ठंडे दिमाग से, अगर केहू जान गए तो कहूँ मुँह दिखावे लायक हम ना रहब, ना तू रहबो, ठीक है? हमार मर्दा मार के खेद के तोहरे घर पे आए, कितना हरामी हो जनते हो। लेकिन चलो ठीक है, तू कहा था तो मान ली थे, लेकिन केहू बतायो ना, नंबर हमार ले लियो और जब हम मिस कॉल मारब तब भाई फोन मिलायो और ज्यादा हमरे घरे आयो जायो ना, काहे से कि केहू शक होई कि हमरे बूढ़ा बूढ़ो भले बाटे हैं, अलगे रहत हैं, लेकिन निगाहवा चारों लगिया दौड़ाए रहत हैं, ठीक है? तो हमार नंबर ले लियो, जब मिस कॉल मारब तो राती के चला आवा करेउ, रात भर रहेउ और पचरारो में खिड़की का कूद के निकल जावा करेउ, केहू पता ना चली, ठीक है? भौजी, तू तो हमार जियरा एकदम हरियर कइ दियो। कानो कान की, दीवारों का ना खबर चली कि हमार तहार दोनों जन के संबंध है। भैया मरावैं परदेस मा गांड़, हमरे दोनों जने मारा जी मजा। चलो ठीक है, रात में जब मिस कॉल मरबो, फलाने हाजिर। बाय।